नमस्कार भैया, एक और नई वीडियो में आपके स्वागत है। पिछली वीडियो में आप सब देखिन पहेली के मुकाबला के पहला भाग, और अगर ना देखे हुआ तो लिंक डिस्क्रिप्शन में बाय, जल्दी से जाए के देख लिया जा। पिछली पार्ट में आप सब देखिन मुकाबला के पहला राउंड, जहाँ सबका 1-1 पॉइंट मिला। आज की वीडियो में देखा दूसरा राउंड, और यहाँ जेका मिले सबसे ज्यादा पॉइंट, ऊ बने विनर, और बाकी चार जने के आज बने डिनर। तो चला शुरू करा जाए दूसरा राउंड, और सबसे पहले पहेली पूछिहैं बैगन। अठन्नी चवन्नी नौ ठी, पूर रुपया कै ठी? चला बतावा जा तो। बैगन ने पूछ लिया है पहेली में गणित का सवाल। अठन्नी मतलब 50 पैसा और चवन्नी मतलब 25 पैसा के कुल नौ सिक्का बाटे। कुछ सिक्का अठन्नी के बाय और कुछ सिक्का चवन्नी के बाय, तो कुल जोड़े पे पूरा पूरा रुपया कितना हो सकत है? जैसे 1 रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, ऐसन। देखे के बाद के दे पाए सही जवाब। अगर आप जानत हुए सही जवाब तो फटाफट कमेंट करके बतावत जा। समय हो गया है शुरू। हम जोड़ लेहन, हम जान गए, जान गए हम। 3 रुपया, 3। आलू ने बताया है 3 रुपया। देखते हैं आलू का जवाब सही है या गलत। पहले ई बतावा कैसे होए 3 रुपया? अरे, तीन सिक्का अठन्नी के रहे और छह सिक्का चवन्नी के रहे, और अठन्नी के तीन सिक्का 1.5 रुपया हो जाए और चवन्नी के छह सिक्का 1.5 रुपया हो जाए, तो पूरा पूरा 3 रुपया हो जाए आराम से। अरे वाह, आलू ने बैगन को दे दिया है करारा जवाब और आलू को मिलेगा 1 पॉइंट। और अगली पहेली पूछेंगे प्याज। काली काली है, चार पैर वाली है। ये का तो हम ही जानी थी, कुकुर है, कुकुर। अरे पहले सुन तो लिया पूरा, बिचवे में तू तो कूद पड़ा गम से। काली काली है, चार पैर वाली है और दूध देने वाली है और घास खाने वाली है। अरे ये का तो हम ही बता लियब, ये का हम ही बता लियब। छगड़ी है, छगड़ी। अरे पहले पूरा बोले तो दिया, पहले पोक दिया था या तो। अरे सब, काली काली है, चार पैर वाली है और दूध देने वाली है, घास खाने वाली है और गोबर करने वाली है और महंग दाम वाली है। बस, भुस्स हो गया सब जने। अब बतावा। अरे हम जान गेन का बाय, हम जान गेन, भैंस आय, भैंस। टमाटर ने दे दिया है बिल्कुल सही जवाब और टमाटर को भी मिलेगा इस पर 1 पॉइंट। और अब अगली पहेली पूछने की बारी है टमाटर की। पूछे टमाटर है, पूछा। एक ठी तालाब बाय और वकरे बीचे मा एक ठी खंभा बाय और वही खंभा पे एक ठी मुर्गा बैठा बाय और तालाब पानी से फुल बाय, तो मुर्गा अंडा दे तो उ अंडा कहाँ गिरे? हम बताई, हम बताई, कहूँ ना गिरे। हैं? कहूँ ना गिरे? ई कैसे हो? अरे पहली बात तो मुर्गा अंडा देबे नहीं करत है, तो गिरे कहाँ से? क्या बात है, क्या बात है, बैगन ने दे दिया है बिल्कुल सही जवाब, बैगन को भी मिलेगा 1 पॉइंट। और अब अगली बारी है शिमला मिर्च की। पूछा भैया अपन पहेली। वह कौन सी कली है जो कभी खिलती ही नहीं है? छिपकली, रामकली। अनारकली। ई कवन पहेली है हो? ये कहे तो सब अलग अलग उत्तर बतावत है। लेकिन हमरे सही बा, हमरे। नाही, हमार सही बाटे। हमार सही बाटे, इनके दोनों जने गलत बा। अरे शिमला मिर्च भैया, ये काम करा, ये तू दूसर पहेली पूछ लिया, नाही तो इन्हें सारे यही झगड़ा करे लगी हैं अब्बे। अच्छा, दूसर पूछत है, ये का बतावत जा? वह कौन सी चीज है जो फ्रिज में रखने पर भी गर्म रहती है? लगता है इस बार शिमला मिर्च ने पूछ लिया है कठिन पहेली। देखे के बाद अब के बताए पाए। समय हो गया है शुरू। हमें पता बाय, हम बताउब, गरम मसाला, गरम मसाला। वाह वाह, टमाटर ने दे दिया है बिल्कुल सही जवाब। टमाटर को मिलेगा एक और पॉइंट। इसी के साथ टमाटर के पास हो गया है कुल मिला के 3 पॉइंट। लगता है टमाटर जीत जाएगा ये मुकाबला। अरे हम कहे रहे ना, विनर तो हमहिन बनब, इनके सब तो खाली प्रचार में आए हैं। और अब लास्ट में पहेली पूछेंगे आलू। देखते हैं क्या पूछते हैं आलू। पूछी, हम पूछी? हाँ हाँ, पूछा, एकदम पूछा। तो सुनत जा। सरी रसरिया टूटत जाए, जे बुझे ओ कुल ले जाए। आलू की पहेली सुनकर सबकी हवा गई है खसक। देखते हैं कौन देगा सही जवाब। समय शुरू होता है अब। और ये क्या, 15 सेकंड हो चुका है पूरा और किसी ने नहीं दिया है कोई जवाब। आलू को मिलेगा 2 पॉइंट। इसके पहले टमाटर के पास था सबसे ज्यादा पॉइंट, लेकिन आलू ने बना दी है टमाटर की चटनी और आलू ने जीत लिया है ये मुकाबला। बधाई हो। तो आलू भैया बतावा, क्या कहना चाहते हैं आप दर्शकों से? भैया, हम बस इतना कहे चाहित हई कि ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे के ताईं चैनल का सब्सक्राइब करके घंटी दबा दिया जा। और अगर सब्सक्राइब कर लियत गा हुआ तो वीडियो का लाइक करा और कमेंट करा और सब जने शेयर करत जा। धन्यवाद।